तब और कहो, का हाल है? ठीक है, तनी यहाँ खेते के जात रहेन, तब काका कहिया देखेन, मुखिया काका का, तो हम कहेन तनी यहीं बैठी उठी जौन है। ना, ठीक है बच्चा, हाँ। चला आयो, बहुत बढ़िया किहो। तनी खेते के जात रहेन, तनी साग पात को बहुत खोटत ओटत ही जौन है। अच्छा, अच्छा, अच्छा। बहुत कवन पाप है रे? ए, गंधवायो मारे मिटाए दियो के? गैसवा रोक के धरे आवा है। चला आवा है, ना, पता नहीं कहाँ से मनहूस आएगा दादा, भगा। ठीक है यार, हम एक तो हुए कहा था, जाओ, जाओ, जाओ। चला जा, जाओ। आखिर पछताबो, आखिर पछताबो, बोलाइए हम मैं। आओ गंधवाए थे, बुच्चे चार जने बैठा, इतना बढ़िया बतवात रहे। ठीक है। अब देख लेबे, देख लेबे, जाओ, जाओ, हाँ, तो में हवा खुला, जाओ, जाओ, हम जाओ, जाओ। भोसड़ी वाले जाओ, हम बुलाओ तो कहते हैं, हमें बुलायो ना, यहाँ बुलायो ना, गंधवाए दी। चलो दादा, ये आंधी पानी आएगा, दुनिया बवाल है बाप। बुढ़ऊ कहाँ चला जाए? जनता ही नहीं, हम दादा कहाँ लुकावे अब। आओ, आओ, आओ। रोक, रोक भैया, रोक, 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 यहीं चलो भैया। कहाँ चला जाए बुढ़ऊ? आओ, आओ, भाग जाओ दादा। कहाँ ले चलबो? आओ, आओ, भैया, आओ, आओ, आओ। आओ दादा, ये नहीं जाने तो है कि ये लेटरिन में आवे पड़ी। आओ, भाग जाओ दादा, ये हिम आज लुकाए के परी बाबे से नहीं जाना। दादा, भाग जाओ रे पतोहिया। आई थन बुढ़वा रे। अरे दादा, कहाँ ले आए रे? हमें बाथरूम है रे, गंधात है। भाग गया, भाग गया, भाग गया दादा। बुढ़ऊ गंधात है, हमें ले आए, कहाँ ले आए रे? का करी, आंधी पानी आएगा, दुनिया भर तो गंधात है। यस, यस, नाई जानत रहन दादा। अरे तू बुढ़ऊ हमार भयो, तू एकदम हाय भयो रचते। दादा, बड़ी आंधी पानी है बहुत दादा, आंधी पानी आएगा बाप। भागे तो हम गदहा हैरान है, बिरचू जी साइकिलियो हम चलता नाही बाप, कहाँ चली लुकाई कहाँ? कौनो घरो कुरियो हो, वहाँ एक पल्लवा खुला देखात है, वहीं चली। दादा, भाग चली, कौनो चुअर चुहारी ना भेटाई जाए बाप ही महन। यक्का ये पल्ला है ही, तो बड़ा छोट है घरा वरा बीच। या भाग गए, भाग गए। अरे, यहाँ तो हो सबे हो। ई क्या हो गया बुढ़ऊ? अरे बाप। दादा, ई का हो गया? काहे आ गए यार? अरे दादा, बड़ी आंधी पानी है बाबा हो। धक्का मारत है बुढ़ऊ। अरे यार, एनहू सब हिम लुकान है बिच्चू जी दादा। का करत थे हो? ए, का धक्का ना मारो, किनारे खड़ा रहो, आ गए बेटा। अरे बाप रे, बंद कर लो, बहुत आंधी है दादा, बहुत तेज चलत है कुल, लौकत तड़फत ए, है। धक्कवा हमें काहे मारत है? अरे, के मेहरारू हो? अरे, हमरे ऊ हो पटोहिया हो। आ पटो हो? हाँ। दादा, तो तुमने हवा में लाइट नहीं, यहाँ का करत हो? तो हमें तो आंधी पानी आ गया, कहाँ मर मुड़ जाओगे हो? अरे भैया, बाप, आंधी पानी तो सही बहुत है, और बंद कर लो पल्लवा यार, कहाँ चलत हो? तो नहीं लागे बाप। इधर। या ना, चलो आंधी बहुत बुरा आई गाय भैया, आई जाओ, आई जाओ, वही घर है, तनी लुकाई जाओ, दादा बड़ा जो है गन्ना, गन्ना लेके आयन भैया, बहुत जोर लुका जाओ भैया, बहुत जोर लुकाओ भैया। अरे भैया लुका रहा है, जोर लुका। अरे हम सबका खा रहा है बाबू, बते तो कोनो में। यही में नहु सबके कहाँ आई गए? अरे भैया तो कहाँ कहाँ जाए हो, ये में पानी बोनी बसेला। बोला दुल्हन मजा आवत है। बुढ़ऊ मजा तो आवत है, कौनो लौंडा से तो कम हो, तीनों तिलकवा बिलगात है। अरे कवन देवी देवता हो महाराज, तुहे तीनों त्रिलोकवा बिलगात है, तो हमार गदहा हेराई गा है, 4 दिन होई गवा है, कहूँ होए तो देखाई दियो तनी देवी देवता। खींचो, खींचो बुढ़ऊ, खींचो, खींचो, खींचो गन्ना, खींचो। खींचो ना, खींचो ना, सारा गन्ना गिरा। खींचो ना, एको गन्ना ये कौन हो बोला था बुढ़ऊ? निकाल, निकाल, परेशान हो जाएंगे। और तोरा लोग खींचत हो गन्ना। काल पानी वानी ना आई बरसत है मुखिया जी को, हाँ का पदनवा का भगाई दियो कह के चले हो। पानी वानी बरस जात रहा। अरे तब जाओ देखो भैया, कहूँ हेरो हारो वहका जौन है बुलाए लाओ, देखो पास। है मुखिया जी। हाँ बोलो भैया। बदरिया घेरे है लेकिन ई पनिया बरसत ना है, जब से वो पाद के गरहा भगाई दिया गया है जब से। हाँ, अब जाओ जौन है, देखो जौन है, दो चार जने जाओ भैया, वहका बुलाए लेके आओ जौन है। कौनी वरिया है यहाँ कर। अरे हमें लागत है कि दिनों को नेरवे है। कहाँ है? कहूँ नेरवे है, तब वही बदरिया घेरे है। तो जाओ हो, जाओ हो, तो जाओ हो, तो जाओ हो। जाओ हो, चलो, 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 देख लीन जाए तो। पहुँचा आदमी है। हाँ, हाँ, अब अपना यहीं बैठा रहो। हम तो बैठा है। कहूँ नेरवे है। चलो भैया, देखा जाए कहूँ नेरवे है। चलो, ये लेकिन पच्छू में चलो, चलो। इधर ही चलो। हाँ, चलो। हाँ, देखा तो नहीं। चलो, चलो। कजरी भवा है यार, एकदम। मिल जाई है तो उनका हमरे सब बुलाए लावा जाई। अरे हम उठाए लाई यार, क्या? अरे चाहे जौन पादर रहा तो। ये ना जाना पड़ेगा। अरे, ए, ये गाँव खड़ा है भैया। ए, हे, हे, तुम्हें मुखिया जी बुलाई। हाँ। काका, का हाल चाल? अरे, हाल चाल तो ठीक है। मुखिया काका का हाल चाल अरे, सबके हाल चाल ठीक है यार। लेकिन तुम्हें मुखिया जी बुलाई नहीं। काहे? काहे अरे कि पानी नहीं बरसत है, जब से तू पाद के गंधुआई दिया, भगाई दिए नहीं मुखिया जी। अच्छा। अरे, हाँ। तू इतना पहुँचा आदमी रहे, हम तो जनते ही नहीं रहन हो। अब पता चला? अब हमें का पता रहा दादा, तू इतना हवा का खुली गा, तू सबे समाज से में गंधवा निकाल दिया। अब देखो, आदमी पहचान नहीं, नहीं, चलो। अरे, चलो, चलो, चलो। चलो, चलो, चलो। चलो, चलो, चलो। भाई, क्या चालू है? चलो, चलो। जय राम मुखिया काका। जय राम, जय राम, जय राम। और का हाल चाल है? हाल चाल तो सब बढ़िया रहा। हाँ, मने कारबार के सोच रहा। कारोबार, अरे महाराज, यहाँ से चला गयन मुखिया काका। अच्छा। अरे भगाए तो सबे भले दिया रहा। हाँ। लेकिन हम सोचे हमार जीवन कौन में चली, गाँव से भगा देन, घर को हमार सब हियाँ रहेगा। अच्छा। और कोनो पैसा धन नहीं रहा। अच्छा। तो चला गयन देखा। अरे नसीब बहुत दूर लइगा। अरे वहाँ मोती की खेती होत रहा। मोती की? मोती खेती? मोती की मोदी? मोदी हो। अरे मोती खेती होत रहा तो भैया हमरे गाँव के रहो जो है। अरे धोती कहीं नहीं हो। का? धोती? का कहत हो? अरे मोती खेती भैया लोग, तू लोग तो का कही, हमें बुढ़ौती में परेशान करे हो। मोती कवन चीज होत है, हम नहीं जान पाए। करे को तो भैया अरे वो है जवन है बहिन बिटिया पहिरत ही हीरा मोती राजा महाराजा। अच्छा। अब समझ हमरे गाँव करो भैया, हरा भरा ये हमार गाँव रहा है। लेकिन मुखिया जी, हाँ, बताओ, बताओ। मोती खेती तो करब, लेकिन मोती वह आदमी अपने हाथे में उठाई। अच्छा। हाँ, कि जेकरे हवा ना खुलत होई। हवा? अरे, हवा तो मुखिया जी सबके खुलत है। विचार करो। तो ये बताओ भैया लोग भी बताओ, केकरे ना हवा खुलत है? अरे सुनाओ, अरे तोहार खुलत है मुखिया जी, तो पहले बताओ, तू सबसे बड़ा हो, पंच प्रधान हो, तू बताओ तोहार खुलत है? अब भैया बताओ, केकरे हवा तो सबके खुलत है हो। तारे हो? कहो मुखिया जी। अरे जेकरे हवा ना खुले, ये है कहत हो तू कि हम हंसी थे तो पानी बरसत है। सुनो ये। हाँ। तब हम सब वह बिचवा बैठा रहे, उसे जब भगाए रहा, अच्छा। तो हमरे हवैये तो खुली गवा रहा, तब कहे पदना है। ये बात सही कहा थे भैया। सबे पदना हो, तो सबके हवा खुलत है, तो हम ही बेकार हैं, भगाए दियो। अरे दादा, बड़ा गलती करे हो। मोती खेती ना करो, फिर चिरौरी करो हमार। तो जान ही नहीं पावेगा यार। नहीं तो मोती खेती तो करो। अब हमें तो ना भगाइबो। ना, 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 बैठो। अरे मोती खेती करे, गाँव विकास होई। हाँ, बिल्कुल होई तो रखो भाई। बैठो दादा। गलती होई बस वैसे। अरे गलती होइगा, गलती होइगा भैया। ठीक है, आप लोग, आप मुखिया का आदमी हो, आप बैठो, बैठो। हाँ, तो बैठो, बैठो, बैठो दादा। बैठो, बैठो, बैठो। बैठो। बैठो, हाँ, सब कहा दीदी, दीदी हो, बैठो, बैठो, सब कहीं किनारे बैठो। और चाचा, तोहार हाल चाल? अरे ठीक है, गाँव के बस आपन हाल चाल सुनाओ, तुम मोती खेती करो, हम तोरे मौसी तोहार चाची मामा के चली गई, तब से हुआ ही तो रहू नहीं गयो, का बताई। अरे हम का करी, तोरे मौसी में बाझा रह गए, का करी? हाँ। तो भोग ले तो सब यहाँ मौसी से तोरे छुप हाँ, बताओ और बताओ। सब बड़े मजे में रहे नहीं? बढ़िया है। हाँ, लेकिन अब कबो ना कहे हो। लेकिन रहो तू कहाँ बहुत ठहरा परा भैया। अरे नाहीं जानो कहाँ चला गया ना। हाँ। अरे हियाँ से कम से कम चला गया 2000 किलोमीटर दूर। अब का करी, टहरते टहरत। सुने नहीं, एक दिने मिल गया तो कहिन भैया का तू भीख मांगे लागे हम। हाँ। अब कोनो काम नाहीं रहा। हाँ। तो सबे कहिन कि यार यहाँ भीख का मांगत हो मर्दे सामी? हाँ। अरे एक जगह चलो बताई दी, हम जौन है मोती खेती करी थे। हाँ। तो भैया भाई साथे हम चला गए। अब कहेन हुआ भैया, तो हम सब का कारोबार सब सीख आए हैं। हाँ। लेकिन यहाँ तू सब भगाई दियो हम जौन है, और देख लियो, अब आए नहीं कोनो मेर। अब जब सभे पदना रहबो, हाँ। तो हमहू रहब भाई, अब का चलो भैया, मुखिया जी, ठीक है? हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, ठीक है। और ई बतावे, हाँ। ये कौने इलाका में रहे? कहाँ रहे हो? इलाका नामवा तो कुछ बताओ। बताओ। कौन इलाका में रहे हो दादा अरे तू? दादा, हुआँ चला गया ना, गुजरात के आगे जवन है। गुजरात के आगे? हाँ। तो बहुत दूर चला गए रहे हो। तब का करी, मरता क्या नहीं करता, वो बेचारा कहे चलो हुआँ मोती खेती होत है। हाँ, हाँ। हाँ। तो बात सही। तो लाए हो एक बार मोती? हाँ। अरे हुआँ विदेशी आदमी आए खेती करते मोती वाला। हाँ, तो हुआँ तो होत है भैया, हुआँ होत है। ए भैया, बड़ा पाबंदी रहल, लावे ना देत रहे। हाँ। हाँ, ओका पैसा जौन हमार मेहनताना बनत रहा, हाँ। ओका हमरे बैंक में पठाई देनी है जौन है। अच्छा, अच्छा। हाँ, हमार अच्छा, तब ऐसा है कि अब जौन है सभे आइ गयो है, हाँ। तो ऐसा है कि सभे आइ गयो है, तो चलो कहूँ जलपानी करा जाए, हाँ, हाँ। और आराम से हाथ वाथ सका जाए, ठंडा बहुत है। कहीं कुछ पियाओ खवाओ, तब मोती खेती हम करब। चलो, चलो, राम राम, राम राम, राम राम, राम राम, राम राम।